अरे दैया रे दैया, ई का देखत हई दादा, एतना आम फरा बाय, गुच्छे गुच्छे, ई त पुरबहिया के पेड़वा हुए। एक दिन पूछेन बहिनी पुरबहा, तोहरे खेता पेड़वा पे एक्को आम बौरा बाटे बगियावा मइहाँ? कहिन कि नाही। भतार काटो, पट्ट दे कहि दिहीं कि नाही बौरा बाटे जिज्जी। कहती रही कि कीड़ा लाग गए बाटे पेड़वा में। पता चलत बाय, देखो, देखो केतना कुल्ले कीड़ा लाग बाटे कि आम फरा बाय। अब तो हमसे ना बची आम। देख लियो दादा ई हाल, एतना हुसियार हई पुरबहा। मने हमसे छिपावत ही कि जिज्जी आम नाई फरा बाटे, ई नाई जानत ही कि हम बड़की जिज्जी हुई। जमीनिया के निचवा के जौन चिजिया गाड़ा रहत है, वका निकाल लेइत है, ई तो पेड़वा के ऊपरा बाटे है, नहीं तो ई हमसे ना बची, अब हम कुल तूर लई जाब। लेकिन अबहिन एक्को कुछु लइके अइबो नाई किहेन, हम केमहा तूर के लइके जाई दादा। अच्छा लाव ललकी दखिनहिया के लगे फोन कइ के बोलाई अउ कही कि आओ जल्दी से तूर के लइके भाग चला जाए। हेलो, हेलो, हाँ दखिनाही, हाँ हम बड़की जिज्जी बोलत हई। अरे एक ठो काम रहा तुमसे। फ्री नाई हयू? फ्री नाई हयू तो का बे, फ्री होई जा, बहुत जरूरी काम बा तुमसे। हाँ तो सुनो ए दखिनहा, ललका का लियाई लियो अउ तुहूँ अउ दू ठो टोकरी लई लियो, एक ठो डंडा लई आओ तनी यहीं पुरबहिया के बगिया में तो काम बाय। अरे जल्दी आओ तू दादा, हुज्जत ना करो, भतार काटो, जल्दी आओ जल्दी, एकदम फास्ट, ठीक बा? रखत हई। इहे मना कहत बाटे, कब तूरी अउ कब खाई लेई, हमरे मुँह में पानी आई गए। लियो जिज्जी, लियो, हमरे सब आई गएन, लई लियो झबिया अउ डंडा लइके। अरे ललकी दखिनहिया, ऊपरा देख, ऊपरा। अरे दादा हो दादा, ई तो आम फरा बाय बड़की जिज्जी। ए दादा, हे देखो गुच्छा गुच्छा, पूरा पेड़वा लदा बाटे। चलो तोहरे सब मुँह बाई के खड़ी ना रहो, अब चलो आम तुरावे में हमार मदद करो दूनो जनी। हे जिज्जी, चोरी नाई करे के चाही। हाँ जिज्जी, चोरी करब गलत बात है हमार बड़की जिज्जी। हम तूरत हई अउ तोनने बीन ढेर नखड़ा ना करू। अरे जिज्जी, अब की पुरबहिया का एक्को आम छोड़ा ना जाए, कुल तूड़ लेवा जाए, अब की पता ही ना चला देवा जाए कि कौने जगह गयन का अमवा। अरे कुछ अचार बनाइब, कुछ खटाई बनाइब, कुछ गुड़ाचरा बनाइब। हाँ, ये कुल बनाए बनाए रखे रहब, लेकिन छोड़ब नाई एक्को। अरे पूरा बगियवे हम सत्यानाश कई देब, भतार काटो, अब फंसावे हमरे मर्दे के। इनके देखो मोटका भैंसिया के कैसे इल्जाम लगावत है, इनके मर्दे के हम फंसाए हई। कहियो ये कौनो गलत काम करत देखी अपने मर्द के सथवा, जौन हमरे ऊपर इतना बड़ा छेदरा लगावत है, इनके हिम्मत कैसे भय हमार अमो चोरावे के, अभी हमरे ऊपर इल्जामो लगावत है। रुक जा, चढ़े एड़ा मारी इनके मोटके भैंसियों के। ए! अरे हमार दादा, अरे हमार माई हो, ई कौन बानर हमरे ऊपर कूद गए दादा? अरे बाप हो बाप, हमार पिठिया टूट गए। अरे हमार जिज्जी, पुरबहा हुए पुरबहा, बानर नाई कूदा है तोहरे ऊपर। जेकर अमवा हुए वनही हुए। आई गे पुरबहिया, रे बाप रे बाप, अब कौन जवाब देई पुरबहिया के? लेव, खूब आम खाओ, खूब अचार बनाओ, मोटको भैंसियो। अरे दादा, छोड़ दे, अब नाई चोराइब, ना मार पुरबहिया, अब नाई चोराइब। अरे दादा हो दादा, पिठिया टूट गए। भैया बाबू, अगर वीडियो पसंद आए हो तो आप लोग के, तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर करल जाई।